अरे मोरी माई रे माई, अरे राम हो, उँघइये नाहीं लागत बा, का जानी कैसे। अरे राम हो, देहिया ऐसे पिरा करात है। अरे माई हो, और भवानी की जाए का जानी कैसे सब एकदम खर्राटा मार के सोवत है। आ जा रही जाए, हमरे उँघइये नाहीं लागत, ये वही कानी कितनी रात ब्याय। देखी तो कई बजत ब्या। या बनवारी भैया, बनवारी भैया, आ भैया भिनसार होइ गवा बा कि अबहीं ढेर रात ब्या? का वाई माई, तहूँ रतिये मा से गोहरावै लागत ही, हाँ, नाहीं तो। अबहीं 3 बजत बा, माई गोहरावै लागे, अबहीं सोइ जा माई, सोइ जा, भिनसार नाहीं भवा बाटै। तू का जानी का रतिये मा से उठ के गोहरावै लागत ही, हाँ, नाहीं तो। अरे मोरी माई रे माई, अबहीं तो हमार भैया कहत है कि 3 बजत बा। अजा रही जाए का फूंका परे, हमरे उँघइये नाहीं लागत, का जानी काहे वैसे उचाट परा रहत बहिनी, हमरे उचाट परा रहत है। हाँ, तो बड़के बेटा का शादी बियाह कई देहेन, मझिलके के निकचान बाय हुए वाला बाय, आ छोटके के अबहीं बाकी बाटे। अब भैया बहिनी एक ठी लड़की बाटे, वहू का शादी करे के बा। अब वही से हमरे चिंता दाबे रहत है कि अबहीं एक जने का शादी भय, अबहीं तीन तीन जने शादी करे के हैं। अबहीं के मारा बहिनी दीदी हमरे निंदिये नाहीं लागत, ऐसे उलझन परी रहत है। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा, माता जाकी पार्वती पिता महादेव। पान चढ़े, फूल चढ़े और चढ़े मेवा, लड्डुअन का भोग लगे संत करे सेवा, लड्डुअन का भोग लगे संत करे सेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। अंधन को आँख देती कोढ़िन को काया, अंधन को आँख देती कोढ़िन को काया, बाझन को पुत्र देती निर्धन को माया, बाझन को पुत्र देती निर्धन को माया। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। अरे मोरी माई रे माई, हमार पतोहिया तो 4 बजे आरती गावती बा, पूजा पाठ करती बा। अरे राम, अरे राम, बहुत जनी आवतिन त कहिहैं ये, हमार पतोहिया आई बा, बहुत दिन चढ़े ले सोवा करत है, उठबई नाहीं करत, गोहरावे तब्बो नाहीं उठती, वैसे परी रहत है। अब बहिनी दीदी देखियो हमार पतोह, आ 3 बजे से हम उठ के बैठी हैं, आ 3:30 बजे हमार पतोहिया उठ गई हुए, उठी हुए, माजे धोए हुए, नहाइसि, छाँटिसि, तब देखा 4 बजे आरती गावती बा, पूजा पाठ करती बाटे। लागत बा बहिनी दीदी की पतोहिया हमार बढ़िया संस्कार सहूरदारी बाटे। हाँ, नहीं तो बहिनी देखी थी आवत ही नहीं, जनी जनी कहिहैं, हमार पतोहिया वैसे सोवा करत है, उठबई नाहीं करत, गोहरावा बहिनी तब्बो नाहीं उठत। अब देखी बहिनी, ना एक्कौ दाईं गोहरायन ना बलायन, हमार पतोह उठी, माजिसि, सैंती थी, नहाइसि, धोइसि, पूजा पाठ 4 बजे करत ही बाटे। आ 4 बजे जब पूजा पाठ करत ही बा बहिनी, तब भिनसरवा तक का खाना पीना बनाई के धई दे। हाँ तो बहिनी दीदी, भगवान जेका पतोह दिए, ऐसे हमरे पतोहू खान पतोह दिए। हाँ, कि रातिन में उठ जाए 4 बजे, नहाए धोए के पूजा पाठ कइ लिए, मजना धोना कइ लिए, और सवेरे हुअत हुअत खाना बनाए के तैयार कइ लिए। जेका पढ़ाई लिखाई जाए के बा, पढ़ाई लिखाई जाए, जेका खेते बारी जाए के बा, खेते बारी जाए। हाँ बहिनी दीदी, बढ़िया बा पतोहिया हमार, सही संस्कार बाटे। अरे नैहर वाले ओकरे सही होइहैं, माई बाप सही होइहैं, बहिनी सही हुए, भौजाई सही हुए, सब सवेरे काम बूत हुअत हुए, सब उठत होइहैं, तब तो हमार पतोहिया उठ जात है। हाँ बहिनी, नाहीं तो वैसे बहुत जनी सुनी थी, ऐसे परी रहिहैं, सोवा करिहैं, गोहरावा करा, जैसे जानी परत है कि दीनन की लाज रखो शंभ सुत वारी, दीनन की लाज रखो शंभ सुत वारी, कामना को पूर्ण करो जग बलिहारी, कामना को पूर्ण करो जग बलिहारी। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। बोला गणेश भगवान की जय, जय, जय। अरे बड़की दुलहिन उठी गयू, पूजा पाठ कइ लिहू। अरे बड़े सबेरे उठी गयू भाई, बहुत बढ़िया संस्कार सहूर बाटे। दुलहिन तोहार बहुत बढ़िया सहूर संस्कार बाटे, बहुत बढ़िया सहूर बाय। अरे दुलहिनी बच्चा हमार पूजा पाठ कइ लिहू, रतिये के उठी गइउ, माजी धोइ लिहू, नहाई धोइ के पूजा पाठ कइ लिहू। अरे हमार बच्चा, अरे हमार दुलहिन, बहुत बढ़िया सहूर संस्कार बा तोहार, बहुत बढ़िया सुंदर सहूर संस्कार बाटे। अच्छा घर कइ हुआ दुलहिन तू, तबै बढ़िया संस्कार सहूर सीखे अहा। अरे सासू अम्मा, हमार अम्मा और हमार भौजी औजी सब रातिन के उठाथिन, सब काम राति के होइ जाए, माजी धोई उठे, खाना पीना राति मा से बनाई लागत है, और जेका कोयर खवावे के रहत है, उ रातिन से जात कोयर खियावत है, और सब मिल के माजे धोवे, बहारे टहारे, चाय पानी बनावे, पूजा पाठ करे। हाँ तो जानियो सासू माँ, हमरे नैहरे मनी हमार भौजी, हमार माई सब ऐसे रातिन के उठाथिन। और जब आवे लागेन हमार माई कहिस कि बिट्टी हो, रातिन के उठी जायु, नहाई धोई लियो, माजी धोई लियो, पूजा पाठ कई लियो, तो खाना पीना बनायु। अरे हमार दुलहिन, अरे हमार बच्चा, तू हमरे मन कइ मिल गए हो दुलहिन, तू हमरे मन कइ मिल गए हो। ठीक है भाई दुलहिन, तू जवन जवन पहिरे ओढ़े का, खाई पिए का मांगबू, हम सब तुहका दियबै। तू हमरे मन कइ दुलहिन मिल गया हा हमका। सही संस्कार बाटे, सही सहूर बाटे तोहार, बुद्धि बाटे तोहरे। चला ठीक है भाई दुलहिन, लवा आरती लइ ली भैया। अरे बनवारी भैया, आओ, या गिर्राऊ भैया, आओ, आरती लइ जा। दुलहिनी पूजा पाठ कइ लीन, आरती लइके आया है, आरती आया लइ जा सब जने। अरे का दोनों जने देखा था देवर जी? अरे आरती लइ लिया, पूजा कइके निकली हैं माता जी के, गणेश भगवान का आरती लइ लिया जा। हे जी, तू लइ लिया आरती। हाँ, हाँ, भौजी, काहे ना आरती लियबै? आ, एतना मेहनत से पूजा पाठ कइके निकली अहा, तो आरती न लियबै? आरती तो लियबै करबै। जय हो माता जी की, गणेश भगवान की। जय हो गणेश भगवान, माता जी की जय, माता जी की। हाँ, सासू माँ उठेन, बर्तन धोएन, बहारेन, झाड़ू पोछा लगाएन, नहाएन, छाँटेन, पूजा पाठ कइ लिहन। अब बतावा सासू माँ, का बने, चली बनाई। हमार भौजी केतना समझदारी बाटे। देखा बेचारी रातिन के उठी गईनी हमार भौजी, बर्तन माज लिहिन, महारा दुआर बहार लिहिन, घर बहार लिहिन, अउ पोछा लगाइ लिहिन, नहाइ लिहिन, छाँटि लिहिन, अउ सब होइ गवा। देखा सबेरे भैंस लाग गए, सब काम हमार भौजी निमकाइ लिहिस घर गए, मजना धोना, पूजा पाठ कइ लिहिस, अब खाना बनावे के बा। हाँ भौजी, चला खाना वाना बनावा, हमरे सब या खाए खाए जाई स्कूले, नाहीं तो लेट होए। अरे या दुलहिन, अरे जा, जा किचनवा में जा, देखा सब्जी धरी बा, दाली धरी बा, मन कहे दाली भात रोटी बनाइ लिया, मन कहे कि पूड़ी बनाइ लिया, सब्जी बनाइ लिया, दाली बनाइ लिया, जौन जौन मन कहे तौन बनौतिउ ना दुलहिन। ये सासू माँ, चाह तैयार कइ दे, हम ये तौली के चाह पिए जा, अबे खाना बनी जाए। लावा, लावा दुलहिन, लावा धई दिया, जा तू पी लिया चाह। अब का करती है ना, नहीं, ललकी का करती है? बड़का तो इन्हें केला उठी है, कुली करती है, रतिया मा से। हम माजू धोइउ, पोछा लगाइउ, पूजा पाठ किहु, नहाई धोई के, आ चहियो बनाई लिहु, आ ललकी का करती बा? का जानी अम्मा का करती बा ललकी, हमें का ना पता। वो अपने अपने कमरा में बाटे कि हुआँ हमरे लगे रही। हम 4 बजे, 3:30 बजे उठेन, बर्तन माजन, बहारेन, पोछा लगाएन, नहाएन, पूजा पाठ किहन, चाह बनाएन। चल थई अब धैर्य वारी चाउर चूरे वारी सब्जी वब्जी काट लियबै, खाना पीना बनाई लियबै। ये इधर दुलहिनिया चहिया, जाई देखी त ललका झटन्ना का करती है, वही उठे का नाई जूनी भई बा मन के। अब तू 3:30 बजे से उठी गया हा, अवन का 5 बजे तक उठे के चाही। ई जून भई गया, वही आँखी नाई खुली बाटे ललका के, सोवत है। सात घड़ी दिन चढ़े ले सोइहैं त कब उठिहैं त कब काम बूता करिहैं। हाँ, ये तो। रह दिया सासू माँ, अरे अबही छोटकी के दहरा आटे, अबही नाई जागी पावती, जागे कल्ले कल्ले उठे काम बूता करवाए अम्मा, रह दिया बिगाड़ा ना, बेचारी सोवती हुए। अरे माई, हम तो 4 बजे उठ के चला गएन खेतवा में, पानी खुला रहा है। भैया हमका कहिन कि जा पनिया वनिया देखिया, हम तो 4 बजे उठ के खेतवा का चला गएन, पता ना ललकी उठी बिया कि सोवती बिया अबही। हाँ, ओके माई वैसे सोवा करत है, जगावे नहीं करती। ओके सहूर संस्कार माई ठीक ना है ना, हमें जनात है। देखा भौजी रातिन के उठिनी, और बर्तन माज लिहिनी, बहारी लिहिनी, महार दुआर नहाई लिहिनी, पूजा पाठ कई लिहिन, और गदही वैसे परी ब्याटे, वैसे सुअर आटे, माई वो सुअर आटे, सुअरियन खान परी ब्याटे। अबहीं देखा ई जूनी होइ गया, अबहीं उठी ना है। जाई देखी त ललका का करती है, अबहीं ई जूनी होइ गई, दिन निकल आया, अबहीं उठी ना है। सबके घर के मेहरारू उठी गई बहिनी दीदी, सबके घर के। हमार बड़की पतोहिया देखती है, 3:30 बजे से उठी बिया बेचारी। बर्तन माजिस, दुआर महार बहारिस, नहाइस, पूजा पाठ की, चाहियो बनाई दी। और देखा चाउर चढ़ाई दिया बा, चूरे के सब्जी काटती बा। अकेला हमार उहे बड़की पतोहिया करती बा। आ ई ललकी जाई देखी त का करती बाटे। हाँ, नहीं त देखा ये अंधियरियन के। ये ललकी, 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 अरे भिनसार होइ गया, सबके घरे मनई उठी गए, मजना धोना होइ गया। अबे तुम्हें भिनसार ही नाई भवा। जा भगवान, गजब गजब के मनइया हैं, ऐसे गोहरावा करे, ऐसे इनका आँखी नाई खुलत, भगवान पत्थरे के आँखी होइ गई का? अरे रे माई। अरे, ए ललका, ए ललका। अरे, देखत यहाँ, कपारे पर दिना आइ गा, भाई, तो सब ये रही ना, भावा बाटे। ललकी, हे ललकी, ललकी। का रे ललकी, हे ललकी, हे। बड़की पतोहिया उठ के बर्तन माजिस, नहाइस, धोइस, पूजा पाठ किहिस, चाह बनाइस, चाउर छोड़े बा। अबे तो अभी सारा ही नाई भजा, कौने करछुटा घर कई हुआ, कौन माई बाप तहारा हुआ, भाई भौजाई, ऐसे सोवत ही रे तोर माई बाई, का रे ललकी भतार काटी, ऐसे सोवा करबी दिन भई। ये तो सोए हमरे घरे गुजारा ना होए, जा चली जा हमरे घर से, जा वहीं अपने माई बाप किहाँ वहीं सोवा दिन भई, खवइहैं तुहैं, फँसइहैं बनाए बनाए, रेली वहीं वल्ले वल्ले। ललका भतार काटो नहीं के, परी आए वैसे कब कई वल्ली हुए सजाई निके, परी आए कपारे पे दिन आए गए, वहीं इनका भिनसारा ही ना भवा। के आए, आए के टुआ टुआ कराई लागे। अबहीं नींद हमारा पूरी नाई भई बा, के आए, आए के ही टुआ टुआ कराई लागे। अरे हे ललकौ, सीधे बा चुपचाप मारी के हमरे घर से एक दुई तीन ही होई जा। जा वहीं अपने माई के घरे नींद पूर करी, हमरे घरे तोहरा नींद ना पूरा होए, कौनो जिंदगी में हमरे घरे तोहर नींद ना पूरी होए। भतार काटौ नहीं के, सजाइन का वल्ली हुए कपारे पे दिना आए, सबके बहिनी मजना धोना हुअत बा, खाना पीना बनत बा। अबहीं इनका नींद ही नाई पूरी भई, का जानी कथू का नींद आटै, का जानी लोहे का नींद गढ़ाई के लाई बा, का रे ललकी लोहे का नींद गढ़ाए है ई तोर माई। अब कहत यहाँ नहीं से चली नहीं जाए बूढ़ा टूढ़ा, अबहीं हमार नींद पूरे नाई भई, अबहीं हम उठब नहीं से चली जा, जब हमार नींद पूर होए तब उठब हम, तोहरे टुआई टुआई के से थोड़ा उठी जाबे। हाँ, नहीं तो आई नहीं है, सबेरही, सबेर नाई भई, टुआई टुआई लगाई दी बूढ़न चौ। अच्छा, सोवा नानी, सोवा, सोवा तू। हाँ, बहिनी कहे ना बिहान करवा चौथी आटै। आ जाई सामान वामान ले आई, दोनों जनी से पूछ ली, का लागे, का ना लागे। आई, आई भैया, बहिनी देखतिया, जवाना घौराई घौरतिया है, हमका घौकतिया है, एतना तेज भगावतिया है, हमका डांटत फटकारतिया है। यहाँ की ताई सामान ना, तो इनकी ताई आगी ले आऊ बा, नहीं तो। वो हमार बड़की पतोह बढ़िया काम बूता करती बा, सही टाइम से उठी जाती बा, सही टाइम से काम कइ लियती बा, वही की ताई हम ले आऊ बहिनी खरीद के चाही जवन जवन चीज लागे। हाँ, चली पूछी अपने बड़की पतोहिया से, भूखी रहे तो जाई हम ले आई सब चीज अपने दुल्हनिया की ताई खरीद के। आ यका कुकुरिया के ताई हम कुछ ना लाऊ बहिनी। हाँ, तो भैया, एक जनी से हमार पटत है बढ़िया, पटरियाए हैं, शादी वनही से शादी करवइया हैं लड़की से, और यहीं बलाए रही नहीं हो, यहीं आए हैं ना भाई, देखाती ना यहाँ, का जनी ना आई हैं, हमका झूठा बानी का बलाई नहीं भैया। अब का जनी, अब चलत है थोड़ी देर इंतजार करब, फिर दिया खाब ही लागे। किहिउ करार बगिया मा मिलबै खड़ी दुपहरिया, किहिउ करार बगिया मा मिलबै खड़ी दुपहरिया। आ दुपहरिया से साँझ होइगा, दुपहरिया से साँझ होइगा, अउ बैठा बिना दाना पनिया, काढ़िउ नाने कई कसरिया तू रसीली गोरिया, काढ़िउ नाने कई कसरिया तू रसीली गोरिया। बैठे दोपहर से साँझे होइगा, बिना दाना पनिया, काढ़िउ नाने कई कसरिया तू रसीली गोरिया, काढ़िउ नाने कई कसरिया तू रसीली गोरिया। गलवा गोदना भला गोदायु तू रसीली गोरिया, हमसे नैना भला लड़ायु तू रसीली गोरिया। हाँ भैया बहिनी, धोखेबाज लड़की हमें टकराई गई, धोखेबाज। देख्या, अरे, कहीं नहीं वही बगिया में आउब सजी बजी के, हमका लइके चले अपने घरे, मंदिरे पर शादी कइ लिया जाए, लइके चले अपने घरे, भगाई ले चला। हमारा माई, हमारा भैया सब हमका बहुत मारा थी। अरे देख्या भैया, हम कब से आए के हियाँ बगिया में बैठा ही, पता ही नहीं चलती बा। हैं, इनका ऐसी का तैसी करी। हे हमारी जान, आवत तब आटे। हाँ, उहै त आ हमारी जान कि दूसर केहू आ। का जनी भवानी की जाए, हमारी जान त उहै आटे। अबहीं के आवत हिया, अरे राम, अरे राम, कहे त रहे हो खड़ी दुपहरिया में आउब, हम दुपहरिया में निकरी चला जाए, केहू देखे ना, चला जाए मंदिर पर शादी कइ लिया जाए। आ देखत हिया, हम 10-11 बजे से आए कि यहीं बैठा है, ना दाना, ना पानी, ना खाना, यहीं बैठा है, कब से लखत है, अबहीं के तहारा जोनी भई। अरे त काव करी, लुकात छुपात, लुकात छुपात, तब आवत है ना। हाँ, ये कावा पहिरी के आया हा तू? ऐसे चलबू हमरे घरे? अरे नाही, ऐसे ना चलावा, चला मंदिरवा पर पहिले शादी वादी कइ लिया जाए, त वही लागे अपने भौजी का लहंगा लाए है, साड़ी लाए है, पहिरी लिया भाई, तब चलबै तोहरे घरा। आ चला मंदिरवा पर शादी कइ लिया जाए, वैसे करवा चौथिया आइ गई बा, नकचा गई बाटे। और करवा चौथिया के ताई अपने भौजी का लहंगा उठाए लाए है। हाँ, जवन बढ़िया, खूब बढ़िया महंगा वाला लहंगा हमार भौजी रहे रही करवा चौथ का पहिरत रही, ओका उठाए लाए हैं। अच्छा, चला, चला, जल्दी, जल्दी चला, मंदिरे पर पहुँचा जाए। यही ना लगाई रहा, अब्बे सब बहिरे बहिरे, यही घासी पाती के केहू आए, केहू धान काटे आए, देखत हा धान तैयार बाटे। अब्बे मारे का मनई देख लेइहीं, चीन्ह लेइहीं। चला मंदिरे पर चला, वहीं धोती पहिर लिया भाई, और घूंघट काढ़ लिया भाई, त केहू ना चीन्ह पाए। अब हाली हाली चला फिर। चला, चला, हाली हाली निकर चला मंदिरे पर का। हाँ, आए रहो, हाली हाली आए रहो। अरे, चलते तोहरे पिछाई पिछाई त आवत है, का जानी का चिल्लात है, हाँ, नहीं तो। चला, दोनों जने शादी कर लिया, चला, अब चली घरे। हाँ, चला, हमार बैगवा लइके जाए का बाटे, कपड़ा वपड़ा वहीं बा। आ तू है बैगवा ना फैगवा लइके जाबे। अरे तो करवा चौथिया भाई जा, अपने भौजी के लहंगवा वहंगवा वहीं लइके आए हैं, का पहिरब नाही तो? अरे बैगवा वैगवा यहीं रहइ दिया, मंदिरवा मा यहीं परा रहे कि अउ लइ ना जाए, और रतिया के आउब, अनियरवा के आउब त लइके जाबे। हाँ, हियाँ लइके जाई दिना हम बैग मुड़वा पर धइ के देखावत। अच्छा ठीक है भाई, चला चला, आया अनियारे के साइकिल लइके आया, अपना वहीं पर धइ के लइके चला जाया। अब यही फूल माला अब यहीं धइ दिया, फूल माला पहिर के ना चला जाए। अरे हमारी माई रे माई, ई घिरौआ के का लइके आवत है भाई? पाँव धरी अम्मा। अरे हट, हट, दूर हट, दूर हट। ई का बात है, ये लइके आए, कवन आई है, ई पीछा तोरे खड़ी जात है। केकरे खिया का आई रे, लइके आवत है सुताई? अरे माई, केकरे खिया का ना आटे, हमहीं शादी कइके लावत है, वही मंदिरवा पर गए ना, वही पंडलवा में शादी कइ लेन दुर्गा माई के लगा। अरे बड़का बेटा, हमरे पसंद के शादी की थी, हम केहन मझिलकने कहा ना केहन। अरे तय करे, घिरौआ सबसे छोटा है के तय अपने गए आपन शादी कइ ले है। या का हमरे घरे में हालइ न दे, का लइके चला जाए हमरे घर से। हाँ, नहीं तो का जनी कवन जाति बिरादरी आए, शादी कइके उछिन बिगाड़ू आवत है लइके। आ का हमसे बताया जात है हम शादी करे? अरे माई, वही टिरनिया के तरह मारे जाती रही, वही मुड़वा धइ दे रही, टिरनिया आवत रही, गोड़वा पकड़ के खींच लिहन। कहन, कैसे हमरे केहू आगे पीछे ना आया, हमरे माई बाप ना आए के शादी करे के बियाह करे, मारे जाती रही माई, मारे जाती रही। हम कहन पकड़ के गोड़वा खींच लिहन, ना मारे दिहन। हम कहन चला हमहीं शादी कइ लिया भाई तुमसे। तो माई कइ लिहन, गुस्सा ना माई, का करे, करे माई बाप नाई रही नी माई, त का करे? और बेचारी मारे जाती रही, हम शादिया कइ लिहन माई, गुस्सा ना। अरे, ऐसे कैसे तू शादी कइ लिया बिना हमसे एक आखर पूछे? आ का जानी कैसी बा, कैसी नाई, काम बूता करे के सहूर बा कि ना, बिना माई बाप के जे दहरा आटे, क्यों ओका सहूर सिखाए हुए, कुछ करे जनती ना हुए। अरे सासू अम्मा गोड़ धरी, आशीर्वाद दिया सासू अम्मा, अब हमें अपने घरे रहइ दिया, हम मरे जाती रहे ना, हमका बचाइ ले हैं, हमका इनके साथे रहइ दिया सासू माँ, हम सारा काम करे जानी थी सासू माँ, हम सारा काम करब, हम केहू कहाँ में पटीदारी न करब, हम पूरा काम घर भरे करब माँ, सासू माँ हमका रहइ दिया। है दिया खन तो बड़ी सुंदर देखाती बाटे। अच्छा चला फिर रहइ दिया, देखी दुइ चार दिन कैसे रहती, नहीं तो हम भगाई दमा दिया भाई कि हुआँ का जानी कैसी हुआँ कैसी ना आई, नहीं हमारे गोड़े पर फाटी पड़ी है। अच्छा चला चला, माफ कइ देहन तुमका। जा ठीक से काम बूता ना कियो हमारे घरे, तुमका मारी डंडा, मारी डंडा काटी के भगाई दिया अपने घर से, का जानी लियो, हाँ नहीं तो। नहीं सासू माँ, हम सब काम करब, सब काम। हम सब सीखे हैं, अपने चाची चाचा के साथे रहत रहन, खाना बनावत रहन, बर्तन मांजत रहन, घास ले जात रहन, गोबर बहावत रहन, सब काम करे है सासू माँ, हम सब काम करब। ए बड़की, बड़की पतोहिया दुल्हनिया, हियाँ आव तो। ए सासू अम्मा, केका देवर जी लइके आया है? ई के हुआ है? अरे दुल्हनिया, ई घिरौआ शादी कइके लाए बा, शादी कइके लाए बा दहिजरा। अगर ठीक ठाक से ना रहिहैं, इनका सब जने मारी के काटी के बहाई दिया जाए। शादी कइके उछिन बिगाड़ू लइके आया है, यक्का दाई बताई नहीं। लइ जा दुल्हनिया, लइ जा बलाई के इनका, लइ जा पानी वानी दे दे। का जानी कब से बहरी आनी है, कब से आवती है, भूखी होइहैं, प्यासी होइहैं। अरे सासू अम्मा, बिगाड़ा ना लाए आया है, शादी कइ लिहिन जब देवर जी, त का हुआ? मंदिर में शादी कइ लिहे हैं, आओ करवा चौथिया आवती बा, अपना पूजी पाजी लेइहैं, पूजा पाठ कइ लेइहैं, पवित्र होइ जइहैं, पवित्र होइ जइहैं। आवा चला छोटका, आवा चला हमरे साथे चला घर में पानी वानी पिए छोटका, चला। गोड़ा धरी जिज्जी, गोड़ा धरी बड़की जिज्जी, माफ किहो हमसे जौन गलती होई जिज्जी। अरे पागली भइउ छोटका, अरे हमरे सबके साथे रहिउ मनई खान, और साथे काम किहु, साथे साथे रहिउ, और सब जनी बहिन बहिन होई के रहा चाही। हाँ, अब करवा चौथ आवत बा, पूजा पाठ करा जाए सब जनी साथे साथे। हाँ तो भैया, बहिनी और दीदी, आज के वीडियो बस यहीं तक। अब मिला जाए कुछ देर बाद। हाँ तो करवा चौथ के पूजा उजा करत के मिला जाए अब। हाँ तो भैया, बहिनी और दीदी, वीडियो का हमरे लाइक करा और चैनल का फटाफट सब्सक्राइब कर लिया जा और लाइक जरूर करत जा भैया और बहिनी और दीदी, भुलात ना जा, लाइक जरूर करत जा। जय राम जी की, जय राम जी की।